मने ऊ मेर व्यवस्था देख के टिकुलिया के यहाँ आयन है कि हमार तो दिमाग चौड़ियाइ गए। इहे होए नसीब। देखियो भौजी लोग, कस टिकुलिया के नसीब जाग गए। हाँ दादा, एक ठो हमरे लोग का नसीब हो, गली गली घास काटे के लिखा रहा। फुरे कहू हमारे जीजी, फुरे कहू। हाय रे हमारे जीजी, चिरकहवा चलत के रुपयवो पाए रहा, 10-12 हजार रुपयवा। बुढ़िया ऐसे जेबिया में धइ दी जबरदस्ती, चाहे पूछो हमसे बतावत रहा कलिया। और आह जब कलिया चिरकहा तो ओकर जेबिया पकड़ फूला रहा, तैसा हम पूछी परियन, तो कहा था वहीं से बरतिया से चला गए टिकुलिया यहाँ, टिकुलिया बुढ़िया दिही से। अरे रे मोरी मैया, करे चिरकहवा, 12 हजार तक कुल पाई गे रहे रुपया तरी, बुढ़िया दे रही टिकुलिया के। आय रे ददई, अपने ससुरारी 500 नाई पौते करे। नाही, 500 तो पाइन जाइत है, लेकिन ये है कि 12 हजार, 12 हजार टिकुलिया का ससुइया ऐसे जेबिया में घुरेस दी जबरदस्ती। अरे वो करे, अरे टिकुलिया बुढ़वा कम से कम 4-5 साल से लगातार प्रधान बनत है, प्रधानी वही घरे में आवत है, झारी झारा प्रधानी। तब इतना अमीर है यहाँ प्रधानी जीत जीत। अरे दादा, हमहू बैठी गए खड़े खड़े, कब तक सुना? हाँ, वैसे टिकुलिया सुन लिया इतना सुख है, खड़ी नहीं हो पाई था। अब बुढ़िया उढ़िया व्यवहारवा के सरे चिरकहवा। अरे, जैसन टिकुलिया बुढ़िया ही पूरे संसारो मस नाई के बूढ़ी हुई है। अरे नंदिया वंदिया कुल बाऊ बहुत पढ़ी लिखी। और हे बड़की माई मझिलकी काकी, छोटकी काकी, और दतला बुआ जाना थी। अरे, अरे, टिकुलिया के देवरनिया जैसे हीरोइन। और लिहे चाह काफी खड़ी रह गए, हम तो पीबे नहीं किहन। दहिजरू, पियो काहे नहीं, पिए के रहा, छक्की के। ए भौजी लोग, हमार तो मन कहा तो टिकुलिया के कब्बो चले घूमे। अब ये रही है बहन बिटिया के ससुरे जाओ, तू हूँ नहीं आई छो। मन का मारे क्यों हुआ तू का जौन जाबू? हाँ, गाँव घड़ी खैसियत से जाई हैं। अरे, अब चिरकहवा चला गो का दूसर बात है, गाँव लौंडा लफाड़ी रहा, हाल चाल लइया। अरे, हम जान बूझ के गए हैं कि लाओ जाए देखी, का माजरा है। हमें का मालूम कि घिउ के गगरी में बोरल बाऊ। अरे, मने हम अपने ससुरारी चला जाई तो नारियल पानी नहीं पिए मिला। बस चले तो हमार बुढ़वा जौन बा ससुरवा, हमें जहर दे दिया। नारियल पानी के कहा? अरे ना, ऐसे कहो नहीं, तोहर मेहरारू कहूँ सुनी तो तुम्हें बनाई दी। अरे, कहाँ बैठी जौन बनाई दी? अरे, इतने नहीं, बहुत टिकुलिया समीज सलवार पहने थी, समीज सलवार पहने रही, खूब बढ़िया। अरे दादा हो, तब तो घमंडवा छठे आँख माने पोई ओकर। हाँ, तो तोहरे घर ऐसे लत्ता ना झुलावत थी कि सड़िए में रहे। और टिकुलिया के मर्द से मिला रहे रे, चिरकहवा? हाँ, नाही, वो बाऊ कौनो नौकरी करत है, कहा कहीं ऑफिस गा है। हाँ, ये वापस, वापिस हो जात है। मारी लाइगा टिकुलिया का अक्षर नाई पढ़े लिखे रही, वापिस जाए वाला मर्द पाई है। अरे, हम तो कही थे जहिया टिकुलिया आए जाई ना, अब रह नाई पाई है गाँव में वो। एक दिन नहीं ओकर ठिकाना है, रही नहीं पाई तब का हो? अरे ददाई है, हरामजादा सुख के गगरी में बोरी गई, अब भला उन्हें नैहर निक लागी। हम तो ये कही थे कि दादा ना गोरहर जानो ना करिया जानो, नसीबिये कुल हुआ। हाँ, एक ठो कहावत कहा कि जे गोरहर रहती तेकर बड़ा मान जान रहता ससुरे। ई सब एक ठो खाली बेवकूफी हुआ। अरे बड़की माई मझिलकी काकी, छोटकी काकी और दतला बुआ जाना थी। अरे टिकुलिया के हर तिसरिया मशरूम एक सब्जी बनत है, लेकिन टिकुलिया के बोले के तमीज नहीं है, एको परसेंट बोले के तमीज नहीं है। वैसे कैसे रही गंवार का गंवार है। अरे इतनी सोझ सास बा कि वो सिखावा करत थी कि ऐसे नहीं ऐसे बोलो, वैसे नहीं वैसे बोलो, वो सिखौते रहत हमका। का थी बाथरूम हमरे हर तिसरिया बनत है। अब हम सोची कि इतना संडास का करिए बनवाई के, जितना मनई नहीं उतना संडास वे घरन के रहा है। अब मशरूमवा कहा थी, ऐसे तो देखी ना हो भौजी, मशरूम का बाथरूम कहा ही नहीं। आ तू तो औरो आए बनी कारे लागेलू बैठे बैठे। हाँ, अपने के लिए भर तो जितना कह पाए जितना कही तो कोनो पढ़े लिखे है का? आ तू तो औरो भौजी जो तक चिटिका लागेलू हमरे बात। अच्छा, हर मुँह पर तनी टिकुलिया का हाल चाल लिया, आ ओकरे घर से तब तोरे दुजनी आपस में बतवाओ। अब कोनो डोल जाई चिरखा बस। हाँ, तनी कुछ कुछ हम देती। अब से हम बात जाती। अरे, इतने नाई टिकुलिया के हरदम कोल्ड ड्रिंक धरा रहा था घर में। जब भी जाओ, तब भी पिए मिली। अरे दादा, वो अपने घरे हैं, जब गाँव में के बियाह रही, तो वो 2 लीटर वाला पापा लेके आई हैं, कहिए, "आज गाँव में बियाह बा, अपने घरे पी ले सब।" बड़ मनइयन के यहाँ हरदम धरा रहा था ठंडा बा। हाँ, उडियल उडियल पियत हई हैं। आओ, ज्यादा नाई नीक फतू, कुल छरस देता गटई, जहर माहौल। अरे, तो अब नाई मिली, तो ना मिले तो अंगूर खट्टे हैं, वो वाली हाल है। अरे, ओकर देवरनिया कहिस कोल्ड ड्रिंक ले आए, पी लो भैया, हमें भैया कहत रही। तो अधिक कहत ही टिकुलिया, हाँ, ढकवा ले, ढेरिंग का ढकवा ले, हमरे घरे हरदम रहत है। उनसे ढेर तो हमरे लोग जानी था, ठंडा कह जात हो का ठंडा कह देती। चाहे पेप्सी, चाहे माजा, हाँ, नहीं तो। अरे, स्प्राइट, स्प्राइट रहा। एक बाजी हमहू है लेफ्राइटिया पिए है। इन्हीं जिज्जी नैहर में तो पिए रहन नहीं जिज्जी, जब तोरे नैहर में गए रहन नहीं। हाँ, हाँ, लेफ्राइटिया हरद के बोतल वाला। अरे, ओका स्प्राइट कह जात है। वो है मने। और थम्स अप हुआ था नहीं रे, चिरकहवा, करिया करिया। कोका कोला हुआ था काला। और हे बड़की माँ, मझिलकी काकी, छोटकी काकी, तोहरे लोग पहले काहे सीख लियो जानी? ऐसे टिकुली अगर नाक कटाओ, कहूँ देखो वैसे मुँह से निकाल ना दियल करो। लेफ्राइट कहा थी स्प्राइट का। हे भैया, अब हमरे लोग का कुल पार होइगा, आधी उम्र बीत गया, आधा दादा है। हाँ, चलल जाए, अभी इंग्लिश सीखे को हो। जौन कहीं पावा गही, हमरे लोग का बीत बिताएगा, सही बात है। अरे, तो अभी जब नए जमाना में जियत हो, मर तो गए ना हो, तो सीखे रहो। कब खरीदे वरीदे जाबू, तो लेफ्ट राइट दे दो, लेफ्ट राइट दे दो, करबू, तो बूझी नहीं पाई। टिकुलिया घर के बात बतौते हुआ हो, छउआ भर बात लेके, का सिखावे लगे सबका। इनके लोग वैसे रही, इनके लोग का गुण ना सिखाओ। ए, ठुन नेबुआ, मिरिंडवा हुआ था, नहीं रे चिरकहवा, आज तो पिए मन कह दी सकता था, खाते। हाँ, हाँ, पी ले, बस मरी जाओ, कच्चा मौसम चलत है। हमार जब जुकाम पकड़ी ना, तो ई खसिया 6 महीना नहीं छोड़ी। कच्चा मौसम चला था, हम जानबूझ के नाहीं पिए रहन टिकुलिया के यहाँ। तब मने एक तिरी नाहीं खाए, इतना चीज धरा रहा, कुछ न कुछ तो खाए के रहा। अरे ससुइया सुइया खूब कहत रही, लेकिन तो बिहवा में खाए रहन दुनिया भर, तब अब नाहीं खाएन, का करी। अब फिन से कबो जाब तब डट के खाब और रात रुकब, बुढ़िया उढ़िया रात रुकत रही। बताओ, इतना करियर करियर जा। इतना खातिरदारी है तो परक गए का? अरे परक का हो गए, एक दाईं गा है, एक दाईं गए को परकत है, एक दाईं और चला जा, देखब जेबी में से पैसा वैसा घटत है तो अपन पहुंच जाब, फिर पाए जाब 10-12 हजार। इतना जाए नाहीं जात कि धीरे धीरे हल्लुक होइ जा, बस इज्जत ये कम होइ जा। हाँ, एक दाईं गए तो लालिस के लफड़ा में होइ जाओ। अनारी बहुत चिरका हुआ बना जाए भाई। अरे तो कबो कदाप कि कबो कदाप नाहीं जा सकी थे, फिर वहाँ कुछ लगन वगन रही, कहूँ कबो कहूँ नौता है उता ही परी तब घूम परब, का करे का। तोहरे लोग का खाली बेकार लागत, तू इतना बढ़िया सीध परिवार पाई, यहाँ सब सोचत रहा हम रात रुकी, पूरा रतिया रही के ना, यहाँ तोहरे लोग बतिये से कचाई गए। उनके लोग बहुत प्रेमी हैं, उनके लोग का मनई ना गन्ना था। मने सोचिए इतनी सोच रही टिकुलिया के हमार छोड़ के ना आओ मना कहे। कैसो कैसो तो इतना कहे पर तब दवाई खाए टाइम हो गया, तब जा खाना खाई, नहीं लगे बैठी रही बुढ़िया। ओकरे बाद टिकुलिया के लाग गए टॉयलेट, तब चली गई टॉयलेट करे, तब फिर आए, ओकरे बाद हमार बार विदाई भय 10-12 हजार रुपया दे के। बुढ़िया का कही कि जा कपड़ा अपना खरीद लियो, अस तो अपने सगे नात नाहीं करिए नहीं रे, जौन गाँव गढ़ी में गए पाई गए। वह तो हमहू सोचे मजबूर है कि मने इतना इज्जत अपने खास नाते बाते नाहीं मिलत, जितना अपने गाँव गढ़ी के नाते बाते पहुँच गए पाई गए। सम्माने सम्मान मिला। सम्मान मिला है? कौन कौन सम्मान रे? अब तेरी के बड़की माई तो और सम्मान मिला, सम्मान माने आदर, आदर सत्कार की ना और का। अतही तो कहे सम्मान तो हम कहे सम्मान हो पाए। अरे वही आदर सत्कार का कहना, वही का सम्मान कह जाता, पढ़ा लिखा भाषा में जानी। नहीं जानो तो ना बोला करो, का सामान लाद दी है, समझ में आना गरहन का। सम्मान माने आदर सत्कार, जाने का स्वागत कह जाता है। करे चिरकहवा, और टिकुलिया अपने माई दादा का हाल चाल नहीं पूछी सही है, वैसे कहता दादा इतना सुख में ही तो के माई दादा फंसाई। काहे मने सुख के गगरी में बोरा रहे तो अपने माई दादा भुला जाई, पूछी से, कही से कि हमारा अम्मा कहूँ भेटई है तो कह दे टिकुली बहुत याद करत ही। ए तो टिकुलिया का अम्मा कहीं खेते को देखे ना है। हट, खेते को नाई गई, मुड़वा पहिया बोरा में सरसों लेके गई है, उनका पतोहिया गैलन, मनो तेल वेल पेरावा। हे हाँ, हे हाँ रे। अरे तो खेतवा कलंगिया कहीं जात देखे रे, मुड़वा पहिया बोरा धरे रही बुढ़िया, टिकुली के महतरिया और टिकुली भौजैया गैलन मा। हाँ, हाँ, सरसैया पेरावे गई, सही कहती रही भैया। हे चिरकहवा, तो चला जा, ऐसे खेतवा कलंगिया कहीं जाना, वही रोटा पहिया मिली है रे, अपने गाँव में। चला पर अगले उठिए तो बता दे हाल चाल कि टिकुलिया के यहाँ तो है गए रहन। अरे अब टिकुलिया कहे हमरे अम्मा मस्त कही दियो कि ठीक ठाक ही, और अपन बताई दियो कि टिकुली याद करत ही। तो अब जब ओकरे के यहाँ से आहे तो हाल चाल बताई के फर्ज है बनत बा करे बड़की माई। और का? नहीं है कहिए दादा गए हमरे बिटिया के हाथ में सुख भोग का आए आधा एक डेढ़ घंटा और हलियो चाल नहीं बताई। सबसे ज्यादा तो नहीं बताई ना, तो माँ की यही कि 10-12 हजार रुपया हमरे बिटिया के यहाँ पाए, चौनिया के धैली हिन और हालो चाल नहीं बताई। बदियम टिकुलिया कही नहीं कि अरे। वो तो कही था तो भटाक तो है, काहे ना भटाए? के जाने टिकुलिया एक दिन उन धई में आवे। ए, अगर हैरान होई रे, टिकुलिया। काहे? तू बियाह के गरू तो तहार दतवा छोट होई गया का? है तो वैसे ना बहरियान, तो वैसे उहो। करिया मने कबो गोरहर भा की होई है? बियाह वहाँ चाहे पुट्टी उट्टी पोत के गोरहर होई है। करिया के करिया ही। लेकिन बाबू बड़ मनई लागत ही। ए भैया, एक ठो कहावत कहा, पैसा में बड़ा बल होत है। हाँ, देखा का एक ठो यूट्यूबर में कस गन्हार गन्हार पहले रहा था, बढ़िया में देखो कस हो जात है। हाँ दादा सही, जवन जवन पहनी बढ़िया बड़े बड़े नहीं पहन पाई है। वही तो, और टिकुलिया का अम्मा कहती रही कि कहती देवरा लव मैरिज कइली है टिकुलिया के। हाँ, तो टिकुलिया के देवरा लव मैरिज तो करे है। ए, बहुत पढ़ी लिखी हीरोइन है। बात व्यवहार बहुत अच्छा है देवरनिया टिकुलिया के। बिना पूछे टिकुलिया से काम नहीं करत ही। अरे दादा, हमरे घरे तो हम अपने दुई देवरान से बड़ी हुई। दुई जनी हमसे बड़ी ही और दुई जनी हमसे छोट ही है। जौन हमसे दुई जनी छोट ही, आलू आलू काट डरिया, पूछो नहीं जाती कस का तरकारी बनी, हरामजादा लोग। यह, यही चाल पर तू नैहरे परी रहती हो। अब देवरनियन का कहती हरामजादा लोग। टिकुलिया में कोनो क्वालिटी है, जानी? तब इतना सुख भोगती बा। हाँ, टिकुलिया में कानी कमर क्वालिटी है। केथो लायक हई? बतियो बोले ढंग ना आई है उनके। हाँ, तरे क्वालिटी है उनके अंदर। एक कह दे परिवारवा नीक पाए गए टिकुली दाई, तो कुल बतिया। अरे जैसे हमार कहे के मतलब है कि कहती हमार दू ठो देवरनिया जौन हमसे छोट ही, हरामजादा लोग तरकारियो काटत के नाई पूछती के तरकारी बनी। तो तोरा वो बतियो कहे ना। तो जब खुलेआम देवरानी यही सबके मुँहे पर हरामजादो कहत ही, तो तोहरे दिल में वैसे नहीं मुहा है, तो उन्हन का तू मोहई है? अरे तू अपने दिल में मोहिया बसाओ, तो उन्होंने मोहाए लगी अपने आप। हमार कहे के मतलब है टिकुलिया कैसे ना ओकर देवरनिया मोहाती, टिकुलिया अपने देवरनिया मोहाती। ये तो है ही है। अरे बड़की माई, अरे मिठाइया प्लेटवा में जो देखते तो कहते रकम रकम का हर कलर करिए मिठाइया रहा। जितना सदियों व्यवस्था रहा उतना चीजें, जैसे केहू शादी ब्याह में जुटावत कुल चीज, वैसे हरदम घरा धरा रहत ओकरे। हम तो देखते बौराई गए। अरे फल फ्रूट कुल काट के प्लेटवा भर मार रही थी मेरे किन का। अरे जो टिकुलिया लड़का बच्चा रहे तो खूब खा पाई। ये बाबू चला गयो तो टिकुली के इतना हाल चाल जान गवा गए। ना हमरे लोग तो सोचा जात रहा उनका माई बड़ मारत ही। हाँ, एक रोज बेटा ने हमरे लोग से जौन बखाने तो हमरे लोग को कहाई के कुल झूठा कहा थी। करिया का रंगल भूत प्रेत से बिटिया अनपढ़ गंवार, कान कहा इतना सुख पाई है। बकिल तब विश्वासवा होई गए भौजी लोग। अरे विश्वासवा कहा थी कि मने एकदम से यकीन होई गया जब चिरकावा होई के आए गए वहां से। अब कैसे विश्वास होई चाहिए? ये जान जाओ कि हर मनई झूठ नाय बोलता। हमरे लोग का गलत फहमी रहा कि जाना जात रहा टिकुलिया का माँ टिकुलिया भौजी बड़ाई करत ही, लेकिन बतिया सही रहा। हाँ। ठीक है बाबू, बताए बहन तोहरे लोग का जौन हाल चाल रहा। अब जात है घरे नहाब धोई, तनी भर जाई थे चौराहा गोड़। ए चिरकहवा से एक बोतल ठंडा लिया है, इतना आज ठंडा ठंडा तक कह डारे ना कि पिए मन कहत है। हमरे पैसा ना है बाबू, लाओ जो लई आई। हो देखो भौजी लोग, अभी टिकुलिया के यहाँ गइन, ओकर बुढ़िया 10-12 हजार दी, सो कहत हमरे पैसा ना है, माल मुड़िया के दे दीन अपने मेहरारू का चंगिया कुल। अरे बाबू, लिहे आए रे, इतना पा है तो ओहिमे से कुछ खर्चे बर्चा कइ दे। तब और का, तनिक दुइ घूंट पी के गटई सींच उठत। ए बाबू, हम कहती मजवा ले आए, ओका हम ना पी पाए, उहे, जन, तभी ना कहना पावत रहन हुआ, माजा लिहे आए, अमवा वाला। हाँ रे चिरकहवा, हम हो कहती। अरे अच्छा ठीक है, लई आई। हम भुलाए गए रहन कि 10-12 हजार का शायद मालिक है। कबो इतना रुपया जेब में रहते नहीं रहे तो कहाँ सोच रही। वो तो दतुला बुआ जब हंसवाई कि इतना पा हो, लाई नहीं सकत हो, तब हंसाने, नहीं तो पहले देख मुँह से यह निकला है कि हमरे पैसा है, लाओ दो तो लई आई। अरे सही कहे, जब तोरे लगवे नहीं रहत रहा उतना तो कहाँ से तोरे होश रही। हाँ तो है तो जात ही नहाए, गर्मी आई गई, तब निकलब, तब बाहर से जब लौटब तब लाई। ठीक। ए भौजी लोग, चलो बाबू ना, चलो घास वास उठाओ, वही झोंम धइलो कोहड़वा। चलो घरे हमरो लोग नहा लिया जाए, घास काटत काटत तो ऐसे गर्मी आ गया आगे। चलो हो जीजी उठा जाए, चलो साझे का चिरकहवा लइका आई, ठंडा पिया जाए।